पीछे। इतना गर्मी है, थक गए बकरी चराते चराते। अरे दादा रे दादा, इतना गर्मी, पसीना है, भीग गए बिल्कुल। बताया था जे मकई के अंदर मत घुसना। मुझे लगता है ये बकरी है, मुझे झगड़ा करा के तभी छोड़ेगी। हे भगवान, हम का करें? उधर मत जा भाई। मैडम जी, आप अकेले इस घने जंगल में खड़ी हो, आपको भूत से डर नहीं लगता है क्या? ये क्या है? का होता है? भगवान होते हैं मैडम जी? तो काहे नहीं होते भगवान? तो अरे मैडम जी, भूतों भी होते हैं। भूत पूत कुछ नहीं होते, अफवाह है भाई। अरे, इतने जंगल में यू का करत? अरे हाँ मैडम जी, इस जंगल में भूत होते सुने हैं। भूत भूत कुछ नहीं होता। हम डेली अगर आके बैठते, बकरी चराते, हमको कुछ दिखाई नहीं, तुझे भूत दिखाई देते बड़ा। भूत प्रेत यहाँ बहुत लगत है पूरा, यहाँ पे जंगल में का करत हो? अरे भैया, का होइगा? को हो? अरे मैडम जी, कोई गोहरावत है उधर। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? पता नहीं, सही बात बताया कि झूठ बात बताया, मुझे तो डर लगने लगा है भाई, अब क्या करें? का हुआ, काहे चिल्लात रहा? अरे हुआँ किसे बतियाते हो? अरे भैया, मैडम जी से बतवात ही, घने जंगल में अकेले सुनसान बैठी रहा, वही पूछी था मैडम जी कि यहाँ भूत रहत है। भूत रहत है यहाँ? हाँ। वही तो हमहू बताए, कब्रिस्तान, यहाँ पे नहीं आना चाहिए। मैडमो से बताई दो कि यहाँ से निकल ले। अरे भैया, बताई थे मैडम जी से तो। हाँ, जा, जा बताई दो, बड़ा यहाँ भूत रहत, जा, जा, जा। अरे भैया, मैडम जी से बताई थे तो मैडम जी सुनते ना हैं। अरे जइहो तो। अच्छा, जाई थे। हाँ। अरे मैडम, अरे मैडम, अरे मैडम, अरे मैडम, अरे मैडम, अरे मैडम। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप। मैडम जी, देखात ना है कहूँ। मैडम जी ना होए, भूत होए। इतनी जल्दी गायब होगी। ये भैया थी, भाग के चली जल्दी से। बाप रे बाप। यहू लागत, हमका लागत है भूत में। अरे वो कहाँ चले गए? वो अभी तक आया नहीं है। नहीं, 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 नहीं। नहीं भैया, वो जो बोला था सच तो नहीं होगा, ये कहीं भूत पूत से तो मुलाकात नहीं होगा, हमको तो गायब भी हो गए, हमसे बात कर रहे थे। मैडम को बताने देखी, बताइस नाय बताइस। वहू अभी आवा नाय बताई, बता रहे कि बताए दे, भूत प्रेत लगत है। मैडम जी का गवा रहा है, देख, लौंडवा नाय दिखात, कहाँ गवा? डर कन मारे हमका लगता भाग गवा है। अरे डरत काहे हो? ये बताओ कि वो जो तुम्हारे साथ में लड़का रहा, वो का हुई गवा? अरे मैं पता नहीं, उसी का ही तो ढूंढ रही थी, पता नहीं कहाँ गायब हो गए। वैसे तो नहीं गवा है? हाँ भाई, नहीं मिल रहा उधर। ऊपरी सवार हो गई, पानी उनी दई मैडम, कहीं पानी दे दी, लगा तो डर गई है। आई दी, थोड़ा से दिमाग ठंडा हो जाए। रुको जरा, सबर करो, बोला धक्का मुक्की नहीं करने का। किधर गई दादा? पानी हम कह रहा पियाई दे।